अरे फाट जाए गुरुजी। नाहीं तो ऐसे फैलाए रहबे ना, रोगवा जवन आए, ऐसे गड़िया के नीचे के निकल के भाग जाए। हाँ। चलो। ऐसे ऐसे करा अब। गुरुजी यार, आज आवत नाहीं हैं। आवत होइहीं। हैं? आवत होइहीं, जरात बा ना। जरात बा, बहुत जरात, छुट्टी कइ दे होते तब। हाँ। गुड मॉर्निंग गुरुजी। गुड मॉर्निंग गुरुजी। जब देखा तब गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग करत हो। गुड़ लेहे है? गुड मॉर्निंग मतलब सुबह का नमस्कार। तो बैठ जा। गुरुजी यार, ठंडी बहुत, छुट्टी कइ देता ने। ठंडी रही, यही नाते देखत है हम कितने देर आवत ही। हैं? तो ओका सब ना समझत रहा, सबेरे तू सब चला आया। हैं? तो देर किया ही होता है। हैं? सुनत जा तू सब। हाँ गुरुजी। आज तोहका सबके पढ़ाउब न। देखा, कहा तो है ना, गुरुजी न पढ़ाई, आज छुट्टी होइ जाए। हाँ गुरुजी, हमें से छोड़ दे। आज तोहका सबके योगा सिखाउब। योगा? योगा। अबे सिखावत तो रहा रोज। अब जवन बतावत है सुने। हाँ। योगा सिखाउब। हाँ। नया साल आवत बे। हाँ। और नया साल में नवा नवा बेरामी आवत बे। हाँ गुरुजी। हाँ। ओमिक्रॉन आवत है, देखो कौन बीमारी। हाँ, ओमिक्रॉन। हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ। तो ई सब आवत बे, हम अपने बच्चन के हाँ। ई सोचत ही खूब पहले सिखाई देई। हाँ, हाँ, हाँ। जहिया बेरामी उनके सबके लगे आवे न, हाँ। तोहरे सबके लगे आए न, हाँ। जे न कहे रही, वो अपने मर जइहीं। तब तो जो स्कूल वाले ना आए, सब मर जइहीं। और का? देखा, गुरुजी हमेशा एक बहुत मानत है। हाँ। मानत है कि नहीं? हाँ, हाँ। बहुत मानत है। आज हम कहे, जितना हमार लड़किया आई जइहीं, हाँ। उतना उनका सबके बताई देई नया योगा। हाँ। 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 जानत है, देखत है कवन कवन बेरामी आई जाए, कौनो भरोसा नाहीं ना आगे ले। हाँ गुरुजी। हाँ? हाँ। तो यह नाते से ही तोहका सबके हम योगा सिखावे चाहत अही। अच्छा, अच्छा गुरुजी, हम से सीखे चाहत अही। सीखे चाहत है ना? हाँ। हाँ, हाँ। तो ठीक बे, तब तू सब खड़ा हो जा। खड़ा होई परे? हाँ, खड़ा हो जा। खड़ा हो जाई हो? खड़ा हो जा। खड़ा। हाँ गुरुजी, खड़ा हो गए आप। खड़ा हो गया? हाँ। अब तोहका सब कनी केहू से नहीं आपन योगा जवन बतावत है, केहू के बतावत जिन जाए। केहू से न बताओ गुरुजी, पागल है दुनिया मर जाए, हम हाँ। किसी से सोची नहीं आए मतलब। नाहीं सब उहे करे लगी। हाँ गुरुजी। हाँ? हाँ। चला ऐसन करा। हाँ। पहले ऐसे करा। ऐसे हो जाए। हाँ। लाइन, लाइन, लाइन आवा, पीछे लग जाए लाइन में। गुरुजी, इनका आगे करा। तोका आगे करी? हाँ। चला, तू आगे हो। हाँ, गुरुजी। हाँ। कैसे? ना। का करबे? का करब? एका बगल कइ देई। बगल कइ दे। कमी बे। हाँ, गुरुजी। हाथ नीचे करा। हाथ ऐसे करा। हाथ किया ना? हाँ गुरुजी। अब ऊपर लग चला जा। ऐसे, ऐसे कूदा। कूदा। बंद। हाथ नीचे करा। इहे? हाँ। गाड़ी में हाथ डारा। इनकरे? गाड़ी में हाथ डारा। अपने, हे, तू अपने गाड़ी में हाथ डारा। हाँ। तू उनके गाड़ी में हाथ डारा। हाँ। ऐसे अपने गाड़ी में हथवा डाल पकड़ता रहे इनका। हाँ। पकड़ लिहा? हाँ। इनकर हथवा पकड़ ले। हाँ। तू इनकर हाथ पकड़ा। बहुत गुरु फरियाद बे। हाँ। अब ऐसे, ऐसे कूदत जा। दुनो गोड़ बराबर उठत रहा। अरे गुरु बहुत फरियाद हो। वाह, वाह। कई ले बे, लागत में तो सब। ई कवन योगा है गुरुजी? ई तूफानी योगा है। ये तूफानी योगा है? हाँ। छोड़ दे गुरुजी, होई नहीं, छोड़ा जिन, अबे एक दाएं और करा। कर भैया। छोड़ा जा बराबर। बस, छोड़ दे। कर यही टेढ़ हो गुरुजी। अब सुना। हाँ गुरुजी। अब का करबे? का करी? तू आगे काने में अंगुरी अंदाज कह रहा, हाँ। ऊपर कइ के अंगुरी, एस अंगुरी। यस। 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 अंगुरी। करते न। यस कह रहा। जल्दी जल्दी छुट्टी हो जाए। तू अपन अंगुरी इनके काने में डारा। तू इनके काने में डारा। गुदगुदावत है यार। जोर से दबावा। गुरुजी, गुदगुदावत है। अब चिल्ला जा तीनों जने। का? अंगुरिया डारा, अंगुरिया में कसा चिल्ला यहीं कर। आय, आय, चला, अरे, अरे, अरे राम। छोड़ दे। मारब सारा उन्हें वहाँ, अबे हमारा कान फाड़ के रहा। हाँ। गुरुजी, अंगुरिया चोकत है मैं कनवा में। अंगुरिया चोकहिन खातिर करत है, कम चोके रहा, काहे करे? चोके रहे तोरे हम हो? नहीं, ज्यादा नहीं। हाँ, देखो, कहते हैं ज्यादा ना चोके रहे। फिर करा। चलो। चलो, तू इनका अंगुरी में आपन अब चोक तोरा मार दे, तोरा तो। आपन एक अंगुरिया तू अपने कनवा में चोक ले। हाँ, जोर से चोका। हाँ। और जइए पिराई। आय, अरे, आय, आय। वाह, वाह। ध्यान में करो। ठीक। ऐसन करे, दोनों जने, हाँ। तीनों जने, हाँ? हाँ। अब का करबे? का करब? देखत है ना? हाँ। का करता है? देख भैया। देखा? हाँ। इसे मूड़ करा। चला। तीनों जने। हट जा। बताए गुरुजी। हट जा। हाँ। बंद। एक, अब ऐसन करा, तू एहर मुँह करा, तू, हाँ, तू एहर मुँह करा। अब तू इनके गाड़ी पे एक लात मारा, तू ऐसा गिर गया ना, हाँ। और फिर घूम के तू इनके गाड़ी पे एक लात मारा, तू ऐसे गिर गया। गुरुजी, ई कौन योगा है? हम बतावत ही ने। हाँ। हाँ। मारी? ऐसे गिर गया। ठीक बा, मारी? हाँ? मारी? हाँ। फट से घूमा जा, घुमाओ के। हाँ, ये, वाह, वाह, खड़ा हो गया। हमें तो क्यों नहीं मारे गुरुजी? अब तू एहर मुँह करा। तू ऐसे, ऐसे चूतर हिलाई दे। हिले गुरुजी। ठीक? आराम से, आराम से। ये हो गया? हाँ गुरुजी। शांत रहा। ये बहुत तकलीफ दे योगा में। तकलीफ अबई, अबई केहे रहबा ना, ते एक्कौ रोग तोहरे लगे ना आए। हाँ। हाँ? हाँ। अब एक काम करा, हाँ। ई जवन में पेट जानते हैं, हाँ। कस के पकड़े रहे, जहिया हिले ना पावे। हाँ? ऐसे, ऐसे कूदे। तीनों जने। ये तो गुरुजी जिगरे निकल गया लागत है। पेट ना हिले। वाह, वाह, कहत रहा। वाह, वाह, रुक गया। कुल खियाल केहे रहे, बिसरे दिन बिहान ऐसे कराओ। ए, इतना करा, बिहान फिर कराओ बबे। हाँ, ऐसे ही पूछब। तो देखी बिसरत ना आई है, ना है तू बिसर जाबे त नए साल में कहीं न पाउबे तब। ठीक गुरुजी। ठीक? गुरुजी। तोहरे पेशाब लग गई। और आदत बहुत खराब है, जब काम करे लगबे तब तोहरे पेशाब लग गई। गुरुजी इनके सिखावत रहा, हम आ गए। अच्छा, जा। खड़ा हो जा तू सब, सुधारे। ए, यहाँ खड़ा हो। कितना, कितना तोहका सब सुधारी। आवा जल्दी पेशाब कइके। उतना मिनट अब है, निकल गया है आगे। आ गया गुरुजी। आ गया ना? इतना जल्दी हुआ दिया भीज के हमार चड्ढी। अब ऐसन करा। अब जवन कुल से मोटवार अंगुरी होए, निकुरा म डारा। अंगूठा ये बा गुरुजी? हाँ, तो वही डाल ले। आ जात गुरुजी। जय जबरदस्ती छोड़ा। हाँ भाई, कह गुरुजी। हाँ, छोड़। हाँ, छोड़ दिया। अब ऐसन करा। गुरुजी, अब रहा धमाचक बहुत। सुना, मुँह बाहर रहा, बाहर रहा मुँह। हाँ। बोला, आ। और बोला। आ। बोला जा। आ। और जोर से ना बोल सकता? आ। वाह, बंद करा। ऐसन में, सुना। हैं? आँख जवन में का करबे, आँख? का करब? आँख जानते हैं? हाँ। तीनों जने ऐसे, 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 ऐसे 5 मिनट करत रहा। 5 मिनट? हाँ, खोला मुँह बंद करा। खोला मुँह बंद करा। हाँ, पूरा हो गया, बंद करा। बंद हो गुरुजी। बंद होगी ना? हाँ। अब ऐसन करा। हाँ गुरुजी, जाए दे, हम ऐसे एक बिहान फिर जाए देते हैं, ऐसन एक एक मुट्ठी बार मुड़े के उचार उचार, जानते हैं? ई कौन योग है गुरुजी, ये काम ना करब? जेब में डाल ले। अरे ना करबा कैसे? एसी जवन है, दिमाग हलुक हो जात है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ? हाँ। एक एक मुट्ठी बार उपार जेब में से डाल ले। उपारी? हाँ, उपारा। हाँ, बताया। हाँ। या हब्बा। या आराम मिला? आराम मिला, एकदम लहू लुहान होइ गए। हाँ। ये क्या करवा दिया गुरुजी? भैया गुरुजी। मानो ना। मानो ना। गुरुजी, अब जाए दे, बिहान फिर आप हमसे। सुना। हाँ। दो ये एक ठी और बा। ना गुरुजी। ऐसन करा। गोड़ ऐसे फैला ले जा। हाँ गुरुजी। तीनों जने। जितना फैले उतना फैले है। अरे फाट जाए गुरुजी। नाहीं तो ऐसे फैलाए रहबे ना, रोगवा जवन आए, ऐसे गड़िया के नीचे के निकल के भाग जाए। हाँ। हाँ। चलो। ऐसे, ऐसे करा अब। हाँ। करत रहा। करो जल्दी, जल्दी। आ, गुरु। शरीर हिलत रहा है। कहीं नहीं गिरे? नहीं। बहुत लग गई, जाए के। जाबे अब? हाँ गुरुजी। बिहान फिर आओ गुरुजी। अच्छा, बंद करो। हाँ, जाइए। जाबे, जा। ये चल रे। चलो, जा। समय मानी थोड़ा। आ जा टाइम से। ठीक बा गुरुजी, प्रणाम। हाँ। तो नसीब तोड़ दे रे हमार साइकिल।